मस्त मस्त किड्स, नक्कू और सिक्कू का कार्टून। जानो ठंडी एकदम शुरू होइ गई का, कोताही बरते लायक नाहीं, नाहीं चढ़ी बैठे धई के। ठंडी एकदम शुरू होइ गई, हमन का जान लिया। पता न कैसे बतियात है, समझे के 10 कैलोरी ऊर्जा खर्च करे पड़त है। देखा यस बतिया जौन हम समझ ली, जो जानता हम पढ़े लिखे ना है, तो का कैलोरी फुलौरी बतावत है जौन हम समझ ना पाइत। जानो तू एकदम बोका मनई हा का? अब फिन तू जौन बोले हम ना समझ पाएन, ई बोका का हुअत है? अब खोपड़ी हमार एकदम गरम होत ब्याय। अब तोहार खोपड़ी चाहे गरमाए चाहे ठंडाए, जौन चीज ना समझ पाएन, ना समझ पाएन। तुहें समझावे के हम ठेका त लेहे ना है। अरे भैया, हम ठेका और टेंडर के बात तो करत ना है, आखिर मानवतो तो कौनो चीज हुअत है। देखा, मानवता के बात तो हमसे किहा ना। तो कौन बात करी तुमसे? चाहे जौन बात करा, लेकिन मानवता वाली बात ना किहा हमसे, नहीं तो उठाई के दई मारब, खोपड़ी तोहार दोना बन जाए। हमार खोपड़ी दोना कैसे बन जाए? आखिर हमार खोपड़ी दोना कैसे बन जाए? हमार खोपड़ी आई, कौनो फाइबर ना है जौन दोना बन जाए। और तोरे पास दोना बनावे वाली डाई बाय? नहीं, हमरे पास दोना बनावे वाली डाई ना है ना। तो हमार खोपड़ी दोना कैसे बन जाए? मतलब डायलॉग मरबा, न ओकरे नाक रहे, न ओकरे पूँछ रहे। डायलॉग के नाक पूँछ कहाँ हुअत है? तोहरे अँखियों नाय ना का? हमरे आँख ब्याय, तोहरे नाय ना। हमरे त अँखिया हइये बा, तबे तोहे देखत हई। हमरे बा अँखिया, तबे तोहे हमहू देखत हई। जब तोहरे आँख ब्याय, तब तू डायलॉग के नाक पूँछ कैसे ना देख पाया? अरे, जब डायलॉग के नाक पूँछ होबे ना करत, तो देखब कहाँ से? डायलॉग के नाक पूँछ होत कि ना होत, ई बात तो गंदी बा, धुधली बा। नहीं, गंदी बा कि धुधली बा? अब बतावत काहे ना अहा? अरे यार, गंदी न समझ लिया, बात एक बतंगड़ बनावत था। अब ई बतंगड़ का आय? बतंगड़ तोरे परदादा के अम्मा के दादा रहे, अब शांत रहा, नहीं तोर मोछ नोचे के कौआ के नेवता दे दिया अब हम। कौआ से हम डराइत ना, लेकिन अब शांत रहबे। हाँ, तो हम कहत रहेन। का कहत रहे? हाँ, अरे यह कि डायलॉग के नाक पूँछ होत कि ना होत, ई बात गंदी बा, धुधली बा, लेकिन तोरे बुद्धि के नाक पूँछ ना है ना, ई बात तो बिल्कुल साफ बा। देखा, ढेर साफ सफाई ना करा। काहे साफ सफाई ना करी? काहे यहाँ गंदगी ना है ना, तो कौन साफ सफाई करबा तू? नक्कू भाई, मजा आई गए कि ना? अरे सिक्कू भाई, पूरा मजा आई गए। तो मजो आधा पूरा आवत है। मजा चाहे पूरा आवे या आधा आवे, ओसे तुसे ना मतलब बा। तोरे सब ई बतावा, यहाँ करत का हुआ? ई दोनों दादा पगड़ी बांधे और तू बाहर खड़ा के खड़ूरू बार यस, यहाँ हुअत का हुआ आखिर? यार मक्कू, का होत रहा होए का? बिहार चुनाव बहस चलत रही होए, या तो डोनाल्ड ट्रंप हारी ओपे बहस चलत रही होए। ये दुइये मुद्दा देते थे सबसे चर्चित बा, और कुछ बा ना हरी बगल, जब पे दो आदमी खड़ा होके बात करी है। सही कहा थे ना भाई साहब, सही कहा थे ना? देखा मक्कू, हमार बात सही है कि ना? हम हमेशा सही न बोली थी, सही बोले के हमार पैदाइशी आदत ही है। सही बोले वाली कोनो आदत ही ना होत। नहीं इनके खान बातिक बात बातिक ठेंगा जोड़े वाली आदत होत है। हम तुहत बतावत ना है, हमहू मक्कू से कहत रहन। मतलब तुमसे ना कहत रहे भाई साहब। बहुत जुगाड़ से जवाब दिया बड़े भैया, मजा आएगा। अरे यार, मजा तोहरे सब बाद में लिया, पहले ई बताओ बिहार चुनाव का हाल ब्या? अब का हाल बा, का लागत बा लौंडा बुढ़वा पटक दे। बुढ़वा सब दावे पेच भुलाई गा, आपको दावे ना मार पावत बा। लौंडा मार दाव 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 मारत बा। जितना जने दंगल देखता है, मेला में खड़ा है, जितना जने खाते माइक बा, सब लौंडा लौंडा चिल्लाता है। बुढ़वा कक्को दा नावे ना लेता है। आय भैया। अरे यार, इनका कहे दिया, अब लौंडा बुढ़वा कई दांव पटकिस कै पॉइंट आगे बाय, बुढ़वा लौंडा कई दांव पटकिस कै पॉइंट आगे बाय, ई सब 10 तारीख का पता चले। तू केकरे तरफ आ भैया? हम केकरे तरफ है, यो 10 तारीख का पता चले। तो आज का पता चले? आज यह पता चली बा कि खेते में साँड़ अइलगा है, चला जल्दी से, नहीं तो कुल खेतिया खाए ली हैं, यहाँ राजनीति करत रह जाबा। आय ना, हाँ, चला जल्दी से। चला।